तू जात हा, हुआँ इहे करे बरे जात हा, एकरे मतलब हियउ करत होबा गाँव देश में। अबे साले। करत होबा ना? एको धाई नहीं गा बा अभी। तो हुआँ देश परदेश में नाहीं किहा, हियाँ मतलब एकरे मतलब तू गाँव देश में करत हा। रोका, हम भैया बोलावत है तोहका भाई। रुक जाता, हम जाते भैया के बोला के लियाइ के आवत है ना। ए सूरजा क मम्मी, कहाँ गए? आओ इधर। का बताई, ये हमेशा बरबरात रहथिन, चिल्लात रहथिन, जब देखत तब पता नहीं काहे चिल्लात हन। जाई देखी काहे बरे चिल्लात हन जौन है। और इसे कुछ लेते जाई, पानी ओनी, होइ सके खेते से आई होए तो बरबरात होए, ओकरे बरे जाई हम। अच्छा। जाई देखी। आज इनका बल्टिया सुधा लइ जाई, पानी पियाई देब हम। ए सूरजा क मम्मी। आ हो, पानी आनी कुछ लेके आई? अच्छा। आवत है, तू हमेशा चिल्लात रहत है, जब देखा तब चिल्लात रहा। ला, हला, ला, पी ला खूब। ला। का करी तो अब? ला, हमेशा चिल्लात रहबा तोहके, जब देखा तब चिल्लाते रहबा। बाल्टी भर पानी पी। चल ठीक करी, पानी लेके आ गई है। तो ला, ला, पी ले ना, हमेशा पियासे तो रहत है। बैठे पहले। अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। पानी तो पिए जात है, हमेशा बरबरात रहबा, ई गोड़ हथवा ना धोबा का? आ यहाँ ऐसे जौन है, वैसे हथवा गंधाता बा, वैसे मुँह में खाता है, और न गोड़ हाथ धोए, न कुछ किहे। अरे अभी धो ले। उठा पहले, चला, उठा चला, सूती उती खाई के चला, गोड़ हाथ धोआ। बैठा रहबा, एकदम मलिक छुट जैसे जौन है, चला। का करी, दिमाग काम नहीं करत बाप। अब देख तू। ला, ला, धोवा। कमिश्नर को कौन ठीक होइ गया है एकदम से। छोटे मोटे बंदों से बात नहीं करता। सहूरो नहीं ना एक्को चीज के, कोनो चीज के। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। नहवाई देई का? नहीं, नहवा दे। हाथ चला। मुंह धोने में कोई बात है। ए हो, आओ इधर। का भा? तो हटा, हटा, दिमाग मांग नहीं रहते। अरे जा, गमछा उमछा कुछ लेके आई, का मुंह हाथ धोआ दे तो बा। तो कहीं पोछे का है का हमारे धोतिये में? अंगोछा वगैरह लेके आ कोनो चीज। हाँ, तो ऐसे कहा। मार धोती में पोछत हन जौन है, एकदम से ठंडा ऐसन लागत बाटे, हमेशा जौन है। ला, हला, पकड़ा। अरे, जे मफलर बा, अभी संझा के ठंडान लगी ना, जड़ान का ठंडा लगी। लागी, ई पोछला ज्यादा ना बरबरा, समझा कि नहीं? हमरे धोती में पोछत त नहीं ठंडात बा। अरे, तो अब का करिए, मफलर अभी काम देता है ठंडी में। का अभी काम रात देई? संझा के अभी बांध करा, चुप करके बैठा रहा। का बताई साला, बड़ा परेशानी बा यहाँ परिवार में। सब समस्या ही बा सारे के, बड़ा परेशानी बा घर परिवार में, के के देखी। आ गए भैया। हाँ, आइए, का भा? अरे बड़ी काहे बरबरात है? का करी अब, कर्जा वहाँ में इतना हो गया है साला कि अब देने में दिक्कत हो रही है। का कर्जा? कमाई उतना है नहीं अपन लोग की। अरे कमाई त नाई बा, लेकिन कर्जवा का, काहे बरे इतना परेशान है? का बात है, बताओ। का करी, तो वो छोटकऊ के अलग है दिक्कत कि अब ओके शादी ब्याह के ला तैयार बा। हाँ। अब दूसर चीज, खेती बाड़ी अभी बोई बगरो के सब चीज इधर उधर करे का है। अरे तो खेती बाड़ी तो ऐसे चलत रहे, लेकिन दिक्कत परेशानी के का बात, वो पैसा देला ना आवक बा ना कहीं से। और दूसरा चीज जा हो रहा है कि अब का करी, गाड़ी घोड़ा बेच दे। हैं? इतना परेशान काहे है? बतिया का हमहू कुछ बतउबे कि कुल तू अपने ही जवन है। अरे कुल घर दुआर, खर्चा बर्चा, खेती बाड़ी कुल हम करत ही। कौने बात से तू गाड़ी बेचबा, कौन कर्जा बरे परेशान हम कर रहे कि बतउबे तो सही। अब वही है, छोटकऊ की शादी आदि करे का रहा। अच्छा, शादी, अरे शादी होई जाए, सब घबरा जिन, ठीक है? ठीक बा। हाँ, और का कहत हिन, जौन कर्जा उर्जा बा, तो एक काम करा, तोहार मेहरारुआ कहाँ गई? मेहरारू होई घरे में, और कहाँ होई? अच्छा, हम ही कहत रहे। हाँ। परदेस जाबा? परदेस तो जाए के चल जाई, लेकिन साला दिक्कत ज्यादा होई ना। परदेस में वही है, सुबह 5 बजे उठ के पोई खाई, तब अपन काम करी। अब वो 12-13 घंटा ड्यूटी लेई। देखा भैया, वो तो हियाँ के खेती बाड़ी तो हम संभाल लेते हैं। हाँ। अब मान ले हियाँ जौन जात है, दिहाड़ी मजदूरी करता है, कहूँ अटक जात बा, कहूँ मिल जात बा। हाँ, जब आता है। हाँ, महीना में जौन अगर 4000 काम, 6000 करता है, 1000-1500 मिल जात बा, ओकरे बाद तो कुल पैसा फंस जात बा। फंस जात है जब। देता है ना? हाँ। नाहीं देता है। अब परदेस चला जाबा, 4, 6, 10 महीना जुट के कमाई लेबा। खेती बाड़ी हम कुल देखते ही यही। ठीक। खेती बाड़ी में 40-50 हजार रुपया हम सलिया भरे के त निकारिन लेब। हाँ। हाँ, एसी कम न निकरे। आ तू भैया परदेस चला जाबा न छोटकऊ, ठीक। त जान इला कि कम से कम सलिया भरे में केतना कम त अगर 40-50 हजार तुहू बचाई लेबा, हाँ। त लमसम 1 लाख रुपया होइ जाए। हाँ, ठीक। अगर 1 लाख रुपया होइ जाए तो बड़े धूमधाम से छोटका एक शादी होइ जाए। चल ठीक है, वैसे ही कर ले। बातचीत होत बा? अरे अब हम लोग की भाई भाई की बातचीत होत है, तुम लोग। तो भैया भेजत हैं तो भैया ही चला जाए। भैया कैसे चले जाए? हाँ, भैया खेती बाड़ी संभारे ना घरे में। खेती बाड़ी का संभारी? हम बाहर संभाल ले। ऐसा है छोटकी सुन, हम चला जाई लेकिन खेतियो बरिया देखे के बा, अभी खेती बारी कई न पाए। काहे ना कई पइहीं? नहु कई पइहीं ना। तो कई लेबे छोटका खेती बारी? नहीं भैया, हम खेती बाड़ी ना करे, हमसे न जम पाई, करे के पड़े। छोटका, सुना, हमरो बात सुन ले। इतना दिन हमार लोग के चली आए बा मिले पटे। अब अगर तू सोचा कि हम चला जाई या ए रही जाए या ए चला जाए, हम रही जाई, दोनों जने तीनों जने इहे सोचत जाबा, जितनी मेहरारू अहू, फिर घर बिगड़ जाए। अगर तू कहत हू तो हम चला जाबे, लेकिन एनहू अगर खेतिया संभारे रही, तबे खेतियो में होए 40-50 हजार रुपया जौन सलिया भरे के। और जब खेतियो बिगड़ जाए, तो हुआं से हम कमाइन के लिए, तो एक ही कहते, उहे 40-50 हजार रुपये में का होए? सही बात है भैया, सही बात। नहीं तो तू चला जाबा तो हम रहब कैसे फिर? अरे भैया चला जाए ना। अरे छोटकी, कौनो चीज की कमी न होई देब तोका, राशन पानी दाना जवन कुछ भी घटे, ओढ़ना कपड़ा लत्ता सब कुछ हम लियाए के देबई। हम मानत है तू सब कुछ दई देबा, हाँ। मगर मनसेधू कमी केउ ना पूरा करी। ठीक है भैया, तोहके जाए का है, तुहिन चला जा। छोटकी, समझत ही, हमार कहे के मतलब ई है कि एक साल रच के तई कष्ट कइले, बाकी दवाई सुई कौनो चीज के दिक्कत न आवे देब। बिटिया के जैसे समझत ही, का कहत ही न, तोहूँ रच के हमहू के मजबूरी समझा। अब बाप ना आइब तब हमहिन लोग के करे के पड़े बे, थोड़ा सा सहारा अहन, घरे के खर्चा बर्चा कमाई के चलावत अहन, हमहू जौन होइ सकत बा खेती में करत ही। अगर परदेस चला जइहीं तो जौन पैसा हियाँ फंसत बा चारों कइती, तू खुदे सोचा, 1000-1500 रुपये में का होए? काम करता है 6-7 हजार के, 1000-1500 रुपये महीना भरे में पावत है, उतने में कुछ परे? अब हुआँ जइहीं तो पैसा इकट्ठा कमाई लेइहीं, तोहरो कुछ खर्चा बर्चा बढ़िया से चले, घरो दुआर चले, सब कुछ सही हो जाए। कुछ गलत कहत है तो बतावा। गलत तो नाहीं है भैया, मगर हम ना जाए देबै। जात ही, इनकर आदत सही नाहीं बाटे। का कमी बा, बतावा ओका हम। बहुत कुछ इनकरे अंदर कमी बाटे। दारुओ रुपये थकाए। बहुत कुछ करत हिन, हम नाहीं बताई तब। अब एके मतलब ई नाहीं ना कि हमेशा परदेस ही छाए रहन। अरे छोटका, ये कहाँ परदेस? अब एक दाएं हम कहत है, एक साल के मोहलत दे दे बस। एक साल तू जवन कहबू तवन हम करब, लेकिन एक जवन है हमार बात पे वैल्यू करा, जवन तोहका कुछ घटे हर चीज हम लियाए के देब। बस तोहसी हाथ जोड़त ही छोटका कि तू एक दाएं इनका जाए दे। ठीक है भैया, हम तोहरे कहे पे जाए देत है फिर इनका। हाँ, हम जात है। कहाँ बा ऊ, ओकर बिट्टी के अम्मा? दीदी घरे में है। घरे में है ना? अच्छा ठीक है, हम जाते खाना उना खाई ले। तू रच के अपन जा भैया, खाना ना खा लेते। हाँ, जाते। अपन समझ ले जा, जैसे होए फिर हमका बतावत जाए, ठीक है? ठीक बा। हम जाते हैं। ठीक बा। बैठा हो। का भा? ठीक तो है, हम तो जाए तो देत है भैया के कहे पे। हाँ। भैया तो कह दिहन एक साल के, हम एक जाए बरे तो तोहका भेज देत है। जात त हा परदेस, मगर ध्यान रख्या, कोठा पे और अटारी पे जिन जाया, कोनो रंडी से नजर जिन मिलाया, जान लिहा। अच्छा, ये सब करे जाए का? आदमी परदेस जात है कमाए खाए, अपन घर परिवार देखत है कि यही काम करे जात है वहाँ पे? हम बहुत जने के देखत है, या मोबाइलियो में हम देखी थी, हमके ना बताओ, बहुत जने वहाँ परदेस गवा हैं। अच्छा ठीक है, तेरी बात मान लेत है, हफ्ता में एक दिन तो जा सकत है ना? साले का खोपड़ी तोड़, हैं? खोपड़ी तोड़ साले। तू यही करे जाबा हुआँ परदेस में? तोहका इहे बरे भेजत है, भैया की इहे बरे बात माने है हम। अच्छा ठीक है भाई, ना जाई। तू जाबा हुआँ रंडिन से आँख मिलावे जाबा का? रह जा, हम भैया के बुलावत है ना, अबहिने से तू हमके ऐसे जौन है बात बतावत है, हमरे ना रहे पे तो तू औरे जात होबा फिर, एकरे मतलब तू जात है हुआँ इहे करे बरे जात है, एकरे मतलब हियाँ करत होबा गाँव देश में करत होबा ना। एको धाई नहीं गबा अभी। तो हुआँ देश परदेश में नाहीं किया, हियाँ मतलब एकरे मतलब तू गाँव देश में करत है। रोका, हम भैया बुलावत है तोहका भाई, रुक जाता, हम जाते भैया के बुला के लियाई के आवत है ना।